वही कोहबर में उल्टा है, बदरी होत है, गोहूँ वोहूँ कटत है सबके, आंधी आए, पानी आए, सब गड़बड़ा जाए। हे भैया! चला, चला हो। देखा, ये बुढ़वा बौरान हाँ, आएगा। बुढ़ा, बुढ़ा, बुढ़ा बौरान बाटे। एक काम, जा कहूँ फेंक आओ। हाँ, ये कोहबर के माई लेके उल्टा रहा है, होगा। तो काहे करे बियाहवा? हाँ। बियाह कइ दा हमार, करे यहाँ तो का झेले ना। झेले ना, निकर के चला, गोहूँ वोहूँ काटत रहे तो मारे लाठी के दूनो जने गिरा देबे। हाँ, तो यही खातिर पतोह लाया गेहूँ कटावे। हाँ, जल्दी आवा, जल्दी चला, चला। काटे ना जावे। हाँ। जावे ना। हे देखा हो, निकर रहे। चला ना यहीं। खोल के दे यही लठिया से कनवा में डाल के। आवा। तोरे खियाँ हँसिया वसिया के पता है कहूँ? ए बुढ़ऊ, हँसिया कहाँ रखे हैं? आवा, आवा। आवा, दरवाजा लाग, हाई तो बंद हो जाता। निकल जा। इतना कौआ बोलन, हग हग के मारे यहाँ छीछा लेदर कई दे हैं, दिमाग खराब भा है। आज एक हम छिनगिना देबे। मार हग हग के नरक करे हैं। आज इनका हम छिनगिनाए दऊ। अरे, कैसे चढ़बै करी रे भैया? हैं? अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे। अरे, तो टंगरिया गिर गए रे, टंगरिया गिर गए। कैसे उठाई टंगरिया अब हम? अरे, एकरे ऊपर थुकवो ना जात है रे। टंगरिया उठा दे हे भैया। अरे, हमका कैसे उतरबे रे? सीढ़िया हटाए दे तो मत। अरे, हे भैया। अरे, ऐसा ना कहा, बाप है। हाँ, का बाप है? बूढ़ा भगवती काटा बहुत हरामी है। नहीं, गारी न दिया, बाप है, हम खुद तंग। लगा पियासी होई गो होबू तू। हाँ हो। ओका गुंगो ना आवत है, देखा तो नजर दौड़ावत है। पानी वानी लाया कि नहीं? कहाँ गए भाई? चला, में से तंग आइ गा ही यहू से। बुढ़वे गा है। छोट भाई ना होत तो हमें का मार के फेंक दी कहूँ। कहाँ गए? यहू को ना पता। भेज दे हैं। दो टाइम के रोटी का खवावत है, एकदम से जियरे ले लेता है। पनिया वनिया लाया कि नहीं? नहीं, हाँ, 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 हाँ। सही घर तो रहे ही। हाँ, हाँ। घर ना है ना? हाँ। और? चला, आवा साले के देखी तो कहाँ चला चला गया। हो, देखी कहाँ है। यहू बौरान रहा तो बुढ़ापा में। हाँ, का बुढ़ापा है? ए भैया, ए! का अरे! है? ए पर कहाँ चढ़ गया तू? अरे भैया, हम यही कौआ उआ हगत रहे, हम सोचे लाओ छिनगिना दी। बहुत अच्छा करे, तो आए। छिनगिना उठा एक दिन चला उबा तारा निचवा। अरे, ई गूंग बहिरा सीढ़िया हटा ली, टंगरिया गिर के भैया, 2 घंटा से हमका दुरुअन खान लटका ही। अरे भैया। लगावा सीढ़ी को उतारा। अरे भैया, अरे रुक जा, हे, हे पतोह रानी, अरे रुक जा। तू डरी खा। नहीं, अरे पतोह रानी नहीं। आओ तो। अरे, अरे, अरे भाई रे। अरे मारे भैया। यही दिना देखे के बाकी रहा। अरे। पतोह खाते उतरता नीचे। अरे भाई। हम जात ही परदेस, तू पतोह रहा। अरे भाई। हाँ। हम तो सोचन छोड़ के साफ हो जाए। ई गूंग बहिरा तो एकदम एके होले ना है ना। तोका का बोलत है? अरे, मार के गिरा दे भैया, मार दे भाई, गिरा दे।